अम्मी हो। का? का करत हो? सरसों पछोरत हो? अच्छा, घरे का तेल ना, घरे का अपने यहाँ शुद्ध तेल खवात है ना। हाँ। हम लोग ये शुद्ध तेल एकदम खाइत है, कौनो केमिकल नाहीं मिक्स किया हुआ। घरे का सरसों का तेल एकदम शुद्ध रहत है, घरे का सरसों का ही खाए है चाहे ना। लेकिन आजकल दुनिया दीवानी भई बा है रिफाइंड तेले का। रिफाइंड तेल ज़्यादा यूज में नहीं करता, घरे का नाही। मम्मी हो। का? एक मिनट यार, रच के समय दे दे हमें। हाँ, बोलो। एक ही बात पूछे के बाय। बोलो। तोहार पका पका बरवा कुल देखाता है, आज मेहंदी लगाई ले तू। लगाई लेबे। ना? हाँ। सब कहे मोनू का बुढ़ापा है सास। कहा इधर बुढ़ाई तो गया है का, जवान जिंदगी भर लाग रहे हो का अब? नाही मम्मी, अबे कैसे तू बुढ़ापा हो गई हो? नाही, हम जवान हैं। और का, अबे कान्हा के स्टेज द्वारा शादी होई तो उहू में तू चलबू। झूलत गिरत की है। हाँ, और का, झूलत झूलत कैसे की चलबू? मस्त से एकदम चलबू कि पिन उन खूब लगाई के, बढ़िया से सीधे में साड़ी पहन के। अच्छा मम्मी हो। का? एक चीज हमें बताओ। हाँ। कि हमने अंदर का अच्छाई बा और का बुराई बा है। हर इंसान के अंदर कुछ न कुछ अच्छाई रहत है ना, प्लस पॉइंट रहत है, कुछ कुछ माइनस पॉइंट रहत है, मतलब कमी रहत है। तो हमरे अंदर का अच्छाई बा, का कमी बा है, आज तू बताओ। तोहरे अंदर कुछ कमी नहीं है। और न तो तोहरे अंदर आलसपन बा। तोहरे अंदर कुल बा, कभी काल पहिले गुस्सा करत रहू, अब गुस्सा छोड़ दे हो, कुल तोहरे अंदर अच्छा है। यार अच्छा मम्मी, पहिले कमी जिन बतावा, पहिले अच्छाइया तो बताए दे, दिल खुश हो जाए। अब हमरे घरे रिश्ते नाते आवे, रिश्तेदार आवे, तो तू ओके नाश्ता पानी दे देथू। एक तो एके बदे हमार जीव खुशी रहत है कि हम कहाँ हई, कहाँ नाही हई, एकर नाही कौनो हमें उ रहत है। हाँ। आधी रात पछली पहर केहू आई गया तो ओके तू दाना पानी दे देत हऊ, खियाई पियाई देत हऊ। तो तोहरे अंदर आलसपन नाही बा, तो तोहरे अंदर कमी का निकाली हम? हाँ। हाँ। मतलब काम धंधा करे में आलस नाही करीत ना? नाही। तोहे जवन परत है तवन तू अपन कई धई के लम्मा हो, तोहे का बताई अब हम? हाँ। कौनो कमी तोहरे अंदर नाही है। अच्छा, और जैसे कि सबका आदर भाव ई सब ससुरे में देखात है ना? हाँ, तो करत हऊ। हाँ। आदर भाव तो सबका करत हऊ तू। हमरे दुई पतोह रही, दोनों हमरे अच्छा, हमरे मन के आई हैं। हाँ। हाँ, कौनो कमी नहीं पतोह में हमरे बाटे। खुश हऊ ना? बहुत हम खुश हई। हाँ। हाँ। अच्छा, कमी का बा है मम्मी? कुछ नहीं। कमी नहीं ना? हाँ, नाही, कौनो कमी नहीं। ऐसन तो हो ही नहीं सकत कि कौनो कमी न होई। भैया, बहिनी लोगन, ई न मम्मी का हमरे प्यार हवै, बाकी कमी तो अगर हेरे चला ना तो भगवान के अंदर इंसान कमी निकाल देत है, तो हम सबे तो इंसान है, लेकिन ई आपनपन और ई प्यार हवै सासू पतोहू का कि जोन की इन्हें कमी नाहीं नजर आवता है ना मम्मी? नाही, कौनो कमी नाही न भाई। अरे कुछ तो कमी ना, होई ना, मम्मी। ना, कौनो चीज नाही कमी बा, त हम कमी कैसे निसा देत हो? झूठ है? मम्मी हो, आज हम ना बहुत खुश नजर है। हाँ, तो खुश तो तू रहबे कर। हाँ, आदमी अगर कुछ बोवत है ना, तो जोन सब कहत है ना कि जोन बोबू एक दिना कटबू। तो देखा, आदमी अगर करत है ना, अच्छा नेचर रखत है, अच्छा अपन बिहेवियर रखत है, जांगर बल पौरुख खटावत है, तो ई सोचत है कि चलो ठीक बा भाई, हमार तारीफ होई। लेकिन आज तोरे मोरे तारीफ सुन के ना सही जियरा एकदम गदगद होई जवा। हाँ, गदगद ही रहे। हाँ। माई बाप का आशीर्वाद लाभ रहत है तो लड़का आगे बढ़त है। हाँ, तो और का, महतारी बाप के आशीर्वाद के बिना बिटिया बेटवा सब अधूरा है ना मम्मी? और का? महतारी बाप अगर घरे में खुश हैं, इंसान जात है, ई जोन मतलब देवी देवता के खुश करा चाहत तू है। देवता पूजी आवा। हाँ। और माई बाप नाराज हैं तो तोहार कुल बेकार बाटे। ना? कुल बेकार बा। महतारी बाप अगर खुश हैं तो देवी देवता खुश रहत हैं। खुश हैं। मनई कहत है ना कि भैया सगरम दिया बारी आए मस्जिदी में, अपने घरे में दिया ही न जलावा, तो अंतई के दिया तोहे काम दे, अपने घरे में के काम देत हो। तो वही चीज है ना। अब घरे में महतारी बाप दुखी पड़ा है ना, तू देवी देवता पूजत है, यह ओकर कौनो मतलब ना निकल जात, कुछ निकलते ना। तो मतलब मम्मी, तू खुश हऊ ना? हाँ हो, हम खुश हई। चलो ठीक बा है। हम खुश हई।